कितना घमवा हौ ना? ई बतावा, हाँ। तू हरिये पिछवा खड़ा होइ का करत रहा? अरे तनका ये पेड़वा के छाह रहा ना, उहे ही, खेतवा में वो तो उहर तो घाम बाटे, तो छाँय कहाँ लेत रहे? छाँय का करे बहन, हम तो तोह देख यार। कुछ कहा थिया का बुढ़ऊ? नाही, वैसे ही कहा थे, ओहरिया घमवा फैलाई दे, देखत हौ, छाँय हो ना झुराए, जानो? झुराई जवा बाटे। अच्छा। उतारे जात रहे तब से तो तोहके देख लिए। हाँ, लेकिन एक बात कही, का? तोरे खेतवा में बहुत घास हौ ना? एक हाँ, घास तो बाटे। हाँ, तुही में हम कहे भैंसिया चर लेई तनका। ई बतावा, हम आन्हर है कि तू आन्हर है? नाही, हमरे देखात, तू एक नंबर माल है। मतलब तू अच्छी हो देखात हमरे। हमें नाही। हाँ। ई बतावा, एको खेतवा में एको भैंस देखात है न? अच्छा, उ ना, अबहीं पानी पिए चली गई होइहैं, नरवा में पानी पिए चली गई होइहैं, तबहीं हम खड़ा रहे। नरवा तो हाँ, 2 किलोमीटर दूर बा, तो वही पानी पिए गई होइहैं। हाँ, उन्हन बहुत जानकार हैं, पियत हैं, फिर ही चली आवत हैं तोरे खेत में चराई बिना। लेकिन कह देई का सरवा? हाँ? कुछ ना, कुछ ना। एक बात कही? बोला। जाए दा वहाँ, अच्छा, बाद में कह दे, भैंसिया आई जइहैं तब हमार। ई कहत रहे, चल तू यही पेड़ वाला बैठ के तब बतियाई। बैठ के बतियाई जाते? हाँ, हाँ। हमें और काम ना आए बा, जौन तोसे बैठ के हम बतियाई, बुढ़ाई दइया। उ जैसे ना तोहरे घर ही लाया रे, कौन काम धंधा इतनी टाइम होए। काहे के ना आए बा काम? हमार दीदी आवत है ना भाई, त अबे खाना पीना कुल बनावे क हौ। अच्छा, तोहर दीदियो आवत है? हाँ, दीदी गई रही बाजारे से आवत आटे, का तो अंतई ना गई रही। अच्छा, तोरे भैंस एको ना है? काहे के? चल तू, तोहरे खेतवा में बहुत हउए, तूहू चराई ले तू ना हमरे सथवा सथवा। हमरे भैंस ओइस हईन, लेकिन हम चरावे उरावे ना जाई। लेकिन एक नंबर। चला, अच्छा, जा, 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 तू जा, जा। ठीक हौ, तो हौ जाए, वरना हमार दीदी आए ना, तब एको कसर न छोड़े। चला, ठीक हो, जा। बोल ना पाए, का बताई। चलत हई एकरे घरवा पानी पिए के बहाने चलत हई, कि जाने केहू न रहे, मौका तोहरे काम होई। अब जरूर बोल देब अगर मिले। अरे का बुढ़ऊ, तोहरा केस लौकत ना, फुट उठ गया का केस? अरे नाही, नाही, आए है ना ये पेड़वा की तरह, हम कहे बैठ के थोड़का छहाई ले, भैंस चरावे आए रहे जानू। तोहरे तो भैंसिया ना रहे, कौन भैंस चरावे? हाँ, ई तो जानत है। उ ना बूढ़ा कहे, "चल तोहर हाल चाल ले लेई ने," तब वही नाते। और कैसे हऊ? हम ठीक है, का हम दोपहर के हाल चाल लेवे के रहा? हाँ, हम कहे, लेकिन ना, एक बात बताई, तू बड़ी एकदम गदरान जात हो, मोटान जात हो ना, का खात हो? खाई थ गेहूं में, खेत में के गेहूं खाई थ, और का खाई? हाँ, सरवा कवा उहे गेहूं त हमहू खाई थे, लेकिन ना मोटात है, तू बुढ़ाई बेरी इतनी मोटान जात हो, आय? देखा नजरिया, आज मंगरऊ हो। नाही, वैसे आ रहे घूमे। अच्छा, ई कहत रहे, तोरे घर में एक लड़की आई रही, नाई देखात, कहाँ गई? तो तोहसे लड़किया से का मतलब? उ मतलब ने, हाँ, ही जात रही, कहा, "10 रुपया दे बाबा, वहाँ दे देबे," तो उहे हम कहे, "चली लिहे आई तनी।" का भाई, तू यहाँ देखात ना रहे है कभी काल के, तू उहे लड़किए देख के आया का? नहीं, नहीं, तू गजब बतावत हो। उहे जात रही ना, कहे, "10 रुपया दा, वहाँ घरवा दे दे," तो हम कहे, "का करे, उ इतना घामे में, हम ही चली ले लेई।" जानू। का ओकरे ना रहा का, तो हमसे 10 रुपये मांग? हाँ, पता नहीं, हमें लागत ना रहा हुए। चला, अच्छा। चला, अच्छा, तू माज ले ना, माज ले, हम आवा। अरे, ई तो है, यहाँ बाटे। अब मजा आई है। ई कहत रहे ना, का करत हवे पेड़वा में, कैसे तोहर मोबाइल अटका हो? पेड़वा में हम अटकाए हैं, वीडियो बनावत रहे। ई बतावा, तू हमार रील खराब करवाए के ना इनमें चला आया। इतना मेहनत से रील बनावत रहे हैं, तो चला आया बीच में। अब त रील के जमाना खतम होइ के, जब हमने छोट छोट रहे तब हमने रेडियो बनावत रहे, हमार रील रहे तब बाजा गावत रहे। ऊ रील ना आई। हाँ। ई वीडियो वाला रील हम कहत ही, वीडियो जौन बनाए जात है। तू का समझ में आया? पूरा हमार पूरा रील बेकार कर दी है एकदम। अच्छा, चला हमहू बनवाई देई ने। हाँ? चला हमहू बनवाई देई ने। का तू बनवाई देबा? तोहारे उहे वीडियो। एम्मे खूबसूरत खूबसूरत लड़के चाहत हैं, जैसे अब एक हम ही होइए। हाँ, तू तो एक नंबर है ये। एक बात कही तोसे। सही ना लागत। एक बात कही? का? तू बुरा जिन मानू। बोला, हाँ, का करे बुरा माना? जब से तू आई हो गजोधरा घर न, तब से हमार घरा अपने मना नाय लागत, तोहरे घरा रहे के मन कहत। काहे के? पता नाय, लागत प्यार होत। का? ओ, कुछ ना, चलो बाद में बताई ने। रीलिया तू बनावा। हम बनाए भे रील, जा तू अब। आय? हाँ। बनावा, हम इस देखब कैसन बनावा तू ऐसे। हम बनाए भे, तू जा। आय? हमें बनावे के ना, तो हम बाद में बनाए लेबे, तू जा। चला, अच्छा। बनावा, अच्छा, देखत है, हम देखब रीलिया बनावा। कहे हा बनाए भे, तू जा, का हमरे ऊपर चढ़ावत है? बोल दे का सरवा का। अच्छा, हाँ, बोल देते। ई कहत है, बनावा तू, बनावा, हम देखत कह है। देंगे कहीं हम बनाए भई है। अच्छा, जाते ही बना। ना बोला थे, ना बोला थे तो एकदम दिमाग चाटे हैं। तो गुस्सा के बाद में कहा, लेकिन सरवा अच्छा खासा रील बनावत रहे तो आए के बीच में उहा बेकार कर देहन। अगर ई चली जाए रील बनाए ले, रील बनाए ले। कुछ नहीं, कैसे बनाए ले भाई। अब हाँ बोल दी। ई कहत है, बनावा, हमहू बनवाई देते तोहार। एक दिन ये कहे, एक दिन ये कहे, एक दिन ये कहे। हम जल्दी बोली तो नहीं, सीधा मारे लागी थे, बताई देते। चला, अच्छा, बाद में आ जाबे ना। बाद में आ जाबे। हट के चला जा, आवे तो जीजा के आज हम बताई थे। वैसे जा थे कि नहीं? बुढ़वा, जब से देखा थे, जब से हम आई ही, जब से हमरे पीछे पड़ा बाटे है। आज आवे तो जीजा के तब इनकर खबर ले। हे बहनी, हे कहाँ जात हो? का भा? तनी ये बर्तनवा लेहे चला। दा। ये धोवत रहू का बर्तन? हाँ, वो बुढ़वा से 10 रुपये ले रहू। कौने बुढ़वा से? अरे वो जन पी के दादा है। ऊ बुढ़वा जौन गोजिया लेके चलत है? हाँ। हम ओसी का करे पैसा लेबै? ऊ तो बुढ़वा हमरे पीछे पड़ा बाटे है। अब आई हम हुआं रील बनावत रहे ना, तो हमरे वीडियो में चला आई है। का त हमहू के अपने संगे लैला वीडियो बनवाइला, एकदम हमरे पीछे पड़ गया, दो तीन झापड़ मारे तब गवा है। बहुत दिन पे आज हमरे दुआरे आई, बर्तन मांजत रहे, आए कि हमरे लड़ गया। कहत रहा ना कि जब से तू आई हो, तब से जान ला कि हमें अपने घरे मन ना लागत, ऐसन मन करत है कि तोहरे यहाँ रहे। आज हमसे पूछा था, जौन तोहरे घरे लड़किया आई हो गए, कहाँ गई? हमके वो लड़की से कौन मतलब हो? तो कहत न, वही आवत रहे रस्तवा में, हमसे 10 रुपया लेहे से। देख ला, एक्को रुपया हम ओसी ना लेहे है। अब बुढ़वा मिले तब फिर ओके लतियाइब हम। A few moments later. उहै हइयै हउवै, लेकिन साला ई साड़ी पहिन के बैठी हउवै, ओके हम देखे रहे त सूट सलवार पहिने रही, साड़ी कब पहिन लेस? पहिने होए के जाने नहाए धोए के, अब चलत ही मजा आई जे। कैसन तई चली गई है बिना बताए उताए? कहे रहे हा कि अरे हम बजारे गई रहे हैं रचका, हम कहे हा कि देखत रहा घर दुआर, रचका आवत है तो फट से चली गऊ हा तू। के लाइन मारत रहा? बुढ़वा? अरे, हाँ, अच्छा, अच्छा, आवे दो कि तब हम पूछी था उसी। ठीक है, तै फोन रख, तब हम बतावत हैं। कैसन तू साड़ी पहन लू, लेकिन सड़िया में एक नंबर लागत है। ई कहत रहे, ई कहत है ने कि चला भैंसिया चरावे, ना चलबू तो वहीं कह रहे। यही त ना कहत रही का? का कहत रही तू? लेकिन सड़िया जब उतारत रहू ना, सूट सलवार में ना अच्छी लागत रहू, लेकिन सड़िया में और अच्छी लागत हऊ, जानू। अच्छा, तो तोहई है? का? कहाँ तू ही है? इही ही। हाँ, हम तो आइए। सुबेरे में तोरे पीछे पड़ा रहे, वही गए तोहार बूढ़ा ना, हमसे पूछत रही, तबे हम बहकाए दे रहे, जानू। और तू कहत रहा कि तोहसे हम 10 ठे रुपयो लेहे रहे। उ त बहकावत रहे, मतलब, उ खाली झूठे तोहसे बहकावत। हाँ, बतियावे के नाते, जानू। लेकिन साड़िया पहिने हो ना, बहुत अच्छी लागत। तू कब नहाओ तू जाए के? बस यही अबहीं के अउतई है, नहाए धोए के। अच्छा, हाँ। हाँ। चलू, बाइक से चलाओ। एकदम चल भाई। चला तब आओ। एकदम चला। ऐसे ना, तो चरवाई है भाई। हाँ? काहे मारत हो तू? मारत हो, हमें ना चिन्हत है? चिन्हत है तू, अबहीं सुबेरवा सूट सलवार पहिन रहा, अबहीं लुग्गा पहिन लू। गजोधर के मेहरारू है हम। का झूठ बोलत हऊ? तू सूट सलवार सुबेरा पहिने रहा, अबहीं लुग्गा पहिन लू, बतावत हऊ मेहरारू। गजोधर के ना, गजोधर के मेहरारू बोलत है हम, ठीक है? हाँ। अखिया कमजोर होइ गई हो तोहार? नाही, सही हो गई। इतना दिन से ही बाहा, कबहू हमरे दुआरे झाँका ही ना आवत रहे, कैसे हमरे दुआरे अब तू चला आई रहे? लेकिन कैसे ही ते तू सूट सलवार सुबेरा पहिने घूमत रहू। हमार बहिन रही। हाँ? यही तोरे हरकते के नाते हमसे बतइबो ना करे, हम बजारे गई रहे, चली गई घर छोड़ के। तू बहिन हो उनका? हाँ, हम बहिन है, एक में सकलिया मिलत तो, हाँ? के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर वाला तेरा मैया के चोदो। लड़किन के लाइन मारा, नहीं, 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 नहीं। चला तोहरे बूढ़ा से आवत ही कंप्लेन करब अब है।